पाइब। अब्बे देखियो अम्मा, दाल भात, रोटी, सब्जी, चोखा, चटनी, जवन तू कहबो तवन हम तुहे बनाए के देबै। नाही रे मोटका दुल्हनिया, हम तनिको परेशान नाहीं है। चाहत रहन कि कुर्सी पे चढ़ के बैठी तो बैठे कुर्सी पे चढ़ के। देखो तो भैया बहिनी लोग, देखो तो बूढ़ा के, हमार बैठबो पहाड़ किहा हिन, खानो पानी हम बना देती और हम बनाई खाए चाहे मर जाए, लेकिन तबो हमार जियब दुश्वार किहा हिन। देखत हो इनका, देखत हो। अब जो कुछ बोल दे तो चले इनसे बुढ़ंचा से झगड़ा करी, पूरा दिन हमार खराब हो जाए। जाए वही पुरन के घर पर हिस्सा लियाए, हम तो एक मुठा चाउर न देबै और के कहे, मन कहे जौन बनावे खाए, वह जो उनके बाप दिहिन हुए वह बनावे खाए। हे बूढ़ा हे, हमें तोहार कुछो नाहीं चाही। सबेरा से तो बोली टिभोली सुनाए सुनाए पेट भरे हो, और का देबो? इससे ज्यादा कुछो दे पाइबो? हम उपास कर ले बूढ़ा, टोला मोहल्ला मांग लेबे, लेकिन हम तूसे ना मांगबे। जो हम तोहरे दुआरे पइबे तो हमें मार के भगाए दिहो। एक बात तुम्हें बता दें जुल्फैया कि आपन जबान अपने अंदरे रखियो, बहिरे जो निकारू ना तो हमसे बुरा केहू है ना। अरे चुपाई मारो अम्मा, तुम्हें जरूरी ना है कि केहू के मुँहे लागो। हे बड़की जिज्जी हे, अब तू चुप्पे रहो, जौन तू खेल खेली हो ना, सब हम जाने हैं। तू सोचे हो छिपा रहे, लेकिन छिपा ना रहा। वो बड़की सुकलाइन ना, पूरे टोला मोहल्ला में यहाँ बांटिन है, जौन खेल तू खेली हो है। ए चमेली भतार काटो, यही बोली पे तोरे हमरे रिस लागत है। ई बताओ, बूढ़ा के अकिल नाई है? छोट भाई लड़का है, जौन हमरे सिखाए पढ़ाए पहिया करी है, उनके आँख दीदा नाई है? वो देखत है कि कौन काम केस के करत है, जानियो? हाँ, हाँ, सब बौराहा तो बसा है। हमरे घर में खाली दुई जनी आई है, पढ़ी लिखी और समझदार। हम चाहे बैठी रही, चाहे उठी रही, चाहे बनाई खाई, चाहे ना बनाई खाई, हमार लड़के उपास करे, चाहे मर जाए भूखन, जब तोरे मुहारे जइहें तो भगाए दिहो। तोहरे यहाँ ई कुल चलत हुए कि मुहारे पावे केहू तो भगाए दिहो। हमें एने नाई कही था, हमरे यहाँ ई कुल नाई होत है। जे आवत है, जौन हमें नून रोटी अटत है, जौन जेका दीत है, जौन अपना खाइत है, वो दूसरे को खवाइत है। का भवा चमेली बहिनी? अरे बताओ, बताओ, बड़की माई आइन है। अरे बताए दो माई से, का भवा है? मारू दोनों जनी घर बिलवाए दियो हमार, यही मेर षड्यंत्र रचियो। हम नीक से कहित है बूढ़ा कि तुसे हम जीत ना पाइबे महारानी, तोरे गोड़े गिरित है, तू हमरे जीव का ना अटका करो। तू कहो तो हम फांसी लगा ली, कुआं में कूद के मर जाई, लेकिन एक काम करो, तू हमार पीछा छोड़े रहो। अरे हम का करे बताई, हमरे कहे तू सब कुछ करतो ही हो कि जौन आज बताई कि जाओ फांसी लगा लो, कुआं कूद परो, जौन तुहे नीक लागे वह कह डारो। हे चमेली बहिनी हे, चलो ई अंगना में चूल्हा जोर के हमहू सब बनावा खावा जाए। सुकलाइन कहतन कि हमरे यहाँ ना आवत जाओ बहिनी, तोरे यहाँ झगड़ा लड़ाई भवा है तो तोरे बूढ़ा गरियइहैं। अगर खुशी खुर्रम होतू तो एक दुई महीना तुम्हें बनाइत खवाइत, लेकिन अब हमरे यहाँ ना आयो, तोरे बूढ़ा के हम गारी ना सुन पाइबे। अब सुकलाइन कहत हैं कि जो तू सब आ जाबो हमरे घरा तो तोरे बूढ़ा यह तो कहिहैं कि हमरे पतोहियन का सिखाए पढ़ाए के घर में बंटवारा करवाए दीन। अरे भतार काटो, कल ही बताए होते कि हमें कहीं ना सुकलाइन, तो हम बूढ़ा से इतना झगड़ा ना करीत, और जब कहीं लेना झगड़वा तो माफी वाफी मांग लीत। अरे बहिनी, सुकलाइन यह कहत रही जब साथे हरे हरे उखारे जात रही कि कोनो बात के चिंता ना किहो, हम हयन, कोनो जरूरत पड़े तो हमें बतायो। तो कैसे तुसे बताए थी जब हमसे कल ही संझवा के यही में कहीन। अच्छा बहिनी चमेली, जाओ भगवाना कराही तू ले आओ, अब यही हम बनावा खावा ले दोनों जनी। एक बात बता दीत है, हियाँ तो तू सब भगवानी भगवाना लेके आयो ना, नहीं तो उठा के बहाए देबे। तुम्हें सबका एको मिनट हम नहीं देखा चाहित है अपने आँखी के सामने। और जाओ हे पुरन के घर पर मन कहे जौन करो। हे अम्मा हे, खाली बड़न जन का नाई पैदा किहू रहा, हमें कल्लुआ के बप्पो के यहाँ पैदा किहू रहा, और वैसे हमें भगाए के लेके ना आए हैं, बियाह कई के लेके आए हैं। अरे जब हम बियाह कई के लेके आए ना, तो यही मेर अपने मन का ना करती हूँ, जौन हम कही ना वह करती हूँ। हमरो बियाह होई के आवा है, हमहू यही घर में रहबे, और जौन बनत है वही में से खाबे, हम कहूँ ना जाबे अलग बनावे खाए। अरे जब दोनों जनी बियाह के आई हो तो वही नियर काम करो कि घर घर जाके पंचायत करबो, सबके घर के सीख के आइबो तरबो हियाँ। हे बड़की जिज्जी हे, एक ठो कहावत कहा है कि जेकर खुटवा मजबूत उन्हीं बैला नाचे। अब हम तुहे सबका एक ना रखब, अपने अपने मर्द बुलाए लियो, मन कहे उनके साथे जाओ और मन कहे जहाँ जाओ, हमसे वैसे ना मतलब है, लेकिन तुहे सबका एक अब ना रखबे हम। मोटका दुल्हन, अब हम जाइत है, वहीं बैठी थे कुरिया मैया, और तू हमार खाना बन जाए तो पहुँचाए दिहो। ठीक है अम्मा, ठीक है, तू जा, हम तार खाना लेके आ जाबे। तुसे सबसे एक बात बताइत है कि चूल्हा कलंग केउ देखाए पड़ो ना, तू सब खाओ और चाहे मर जाओ, हमसे मतलब नाई है। बहिनी चमेली, अब का करा जाए? बुढ़िया तो बहुत रिसियान है और क्या सुकलाइन अपना सबका धोखा दे दे। अब तुहिन बताओ का करा जाए? बहिनी, बूढ़ा से तो कुछ ना काम चले, कैसे बूढ़ा तो ना मनिहैं। चलो नहीं, बड़की जिज्जी के हाथ गोड़ जोड़ा जाए, माफी मांगा जाए, यही पसीजिहैं और बूढ़ा तो ना पसीजिहैं। यही बड़की जिज्जी माफ कर देहैं तो जान जाओ कुल बनी गवा। हाँ हो चमेली बहिनी, यह हमहू सोचत रहन। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, बोलतिउ काहे नाई? हे हमार बड़की जिज्जी, बोल दियो, काहे नाई बोलतिउ? का बोली तुसे सबसे? बताओ का बोली? कुछ हमार धरा बरा राखियो है, जौन बोली, बोले लायक हमार मुँह राखियो है तू सब है, छोड़ी है कुछ? अरे हमार बड़की जिज्जी, गलती होइ गई हमसे, नाई जान पान हम कि काव कहे चाही, काव नाई कहे चाही। तोहार छोट बहिन के समान हन बड़की जिज्जी, माफ कर दियो। का अपने छोट बहिन का माफ न करबो? हे झिनका हे, हमार छोट बहिन ई मेर करत रही ना, तो दुई तमाचा मारतो रहन और पकड़ झोंटवा गनगनाए दियत रहन, हुआँ जाए के गिरत रही कुछ दूर। ए हमार बड़की जिज्जी, जब हमसे सबसे गलती भय रहा, तो हमरो सबके पकड़ झोंटवा गनगनाए के फेंक देती, कुछ दूर जाए के गिरित। लेकिन बड़की जिज्जी, यह मेर न करो, बोल दो बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, हरदम हरदम कहत जैसे कुछ होत है कि बाँट देबे, बाँट देबे, तुम्हें सबका अलग कर देबे। तो ई बताओ बड़की जिज्जी, हमरे सबके रिस न लागे? तू सब करत के छियो? तड़ातड़, तड़ातड़ जवाब दिए थियो, जबान से जबान नाहीं हारत है, जौन में तू सब करत थियो। ए हमार बड़की जिज्जी, वही बड़की सुकलाइन हमें सबका सिखाई दिहा रहीन, उन्हीं के सिखाए में आए रहन बड़की जिज्जी, तब यही मेर बोलत रहन। अरे जब सुकलाइन के सिखाए में आए रहो तो जाओ ना सुकलाइन के घरे, जा तू ना वहीं बनाओ खाओ, उन्हीं में यहाँ हिस्सा लियो, जाओ जाओ सुकलाइन के घरा जाओ। ए हमार बड़की जिज्जी, एक चक्कर हमें सबका माफ कर दो बस, ये हमार गलती अब कबहू ना करब बड़की जिज्जी। हमसे ना माफी मांगो, जाओ नहीं बूढ़ा से माफी मांगो, वो माफ कर दी है तो हमें कौनो दिक्कत ना है तुम्हें सबका एकमा राखे से। ए हमार बड़की जिज्जी, बूढ़ा से हमें कहे के हिम्मत नाई है बड़की जिज्जी, हम उनसे ना कह पाइबा, बहुत डर लागत है। जो ना माफ करबो बड़की जिज्जी ना, तो तुम्हें गोड़वा पे यहाँ फाट परब। एक बात बताई तुम्हें दोनों जन का, हमरे गोड़े वोड़े तो गिरो ना, जो कहूँ हमार गोड़ चोटान ना, मुँह चोच आए गवा ना, तो मारी डारा तुम्हें सबका। हाँ? ए हमार बड़की जिज्जी, हमसे सबसे बहुत बड़ा भूल होइ गए, माफ कर दो बड़की जिज्जी। तो ठीक है, माफ किया देता है, अब तू सब मुर्गा बनो। ए हमार बड़की जिज्जी, हम सब मुर्गा कैसे बन सकित है? हम सब तो मुर्गी हुई ना। हाँ तो ठीक है ना, मुर्गिन बनो। ए हमार बड़की जिज्जी, तू जवन सजा हमें सबका देबो ना, सब मंजूर है, लेकिन हम तुम्हें छोड़ के अलगे ना बनाइब खाबे बड़की जिज्जी, कहूँ ना रहबे तुम्हें छोड़ के हम सब। हमार बड़की जिज्जी, तुम्हें छोड़ के हम सब ना रह पाइबे, सबेरे से हम सब खाना नाहीं खाए हमार बड़की जिज्जी। एक चक्कर तो मना में आवा रहा कि तुसे सबसे पूछ ली कि खाए पिए हो कि नाहीं, लेकिन फिर सोचे कि नाहीं, जब हम ई पूछ लेबे खाए पिए के हियाँ, तो तू सब ऐसे बनी रहबो, तहार सबके मुराही ऐसे बना रहे, बरकरार रहे। तो जो ना पूछबे खाए पिए के हियाँ, तो तहार सबके मुराही ढील हुई जाई। ए हमार बड़की जिज्जी, अब माफ कर दियो, अब उठ परी बड़की जिज्जी। नाहीं, नाहीं, अबहीं बनी रहो, ऐसे कैसे उठ जाबो? अब ये दुई जनी कौन कला छला की हैं? अच्छा, अब इन्हें सबका छोड़ो। और हे मोटका दुल्हन, तुहे मंगरू के माई बलावत रहीन। हे अम्मा हे, अब इन्हें सबका माफ कर दियो। परिवार सुधारे खातिर बहुत कुछ करे के परत है। कौनो गैर तो हुए ना, अब इनके सबके समझ में आई गवा है आपन परावा। अब माफ कर दो इन्हें सबका अम्मा। हे अम्मा, घर के परिवार हुआ, कैसे ऐसे छोड़ दे जाए कि ऐसे भूखन प्यासन मरे? और कहा ना जात है अम्मा कि सुबह के भूला हुआ शाम को वापस आ जाए घरे, तो का भूला नाहीं कहा जात है? तो अम्मा अब माफ कर दियो, ऐसे नाहीं फेंक दिन जात है घर के परिवारन कहीं। ठीक है मोटका दुल्हन, जवन तू कहो। चलो अब खड़ी हो जाओ दोनों जनी, ज्यादा कला छला ना देखाओ। हे अम्मा, ये देखो कान पकड़े हैं, अब ये हमें गलती कब्बो ना करब हमार अम्मा, अब हमें एक चक्कर माफ कर दियो। हाँ हमार अम्मा, अब ये हमें गलती कब्बो ना होए, अब कब्बो ऐसा ना करब अम्मा, तहार जीव कब्बो ना दुखाइब। हाँ हाँ ठीक है, चलो जाओ दोनों जनी बनाओ खाओ अब।